अरे मोरी मैया हो, बहुत मारिन सारे। अरे ये सारे मनई हुए कि जल्लाद हुए? अरे मोरी मैया, तनिको रहम नाय खाइन सारे। अरे मोरी मैया हो, पुट्ठा उट्ठा सारे काट डराए हैं। का पता चली अबहीं के? सरऊ हमका हड़कावत रहा तू, हमें हल्के में ले रहा सारे तू। अरे 20 साल से सारे कोटेदारी करत हई जाना, अबहीं तक केहू मजाल नाय न कि हमसे चुई पुई कर दिए। गुंडा ऐसे थोरो पाले हई, इनका फ्री में दारू मुर्गा थोरो खवाई रोजे। तोहरे जैसे और कई जने आवत है हमसे अकड़ देखावे, वही ताई गुंडा रखे हई। अरे कोटेदार भैया, हम तुहें पहचान ना पाएन, पहचाने में गलती होइ गए। अरे अबहीं जाए के हमार आँख खुली। हाँ, जब पिछवाड़े में लठ परत ना, तो सबका याद आ जात है, आँख खुल जात है। आज तो छोड़ दिया था सारे तुमका, आ दोबारा जब हमसे अकड़ के बोल्या, तो सारे जाने रहा। अरे भैया, अब हम तुमसे थोड़ो अकड़ के बोलब, अब पहचान गई तुहें, अब थोड़ो गलती करब यस। हाँ, आइंदा से ख्याल रख्या सारे। अरे का भवा बनवारी बेटवा, यस एकदम ऐंठ गोइंठ के बैठा हा। सारे बुढ़ऊ जानबूझ के तू मजाक करता हा। तोरी बुढ़ा सारे मार खाए लागे तो सारे बचावे के नाय, भाग गए दोनों जने। अरे बनवारी भैया, हमरे सब लाइन में लाग रहे राजू, हियाँ बचावे आए तुहें तो हुआँ कौनो और आए चल लाइन में। ए सारे तोहन दोस्त के नाम पे कलंक हा कलंक। ए दुश्मन मिलई सबेरे मगर मतलबी यार ना मिलई। यार ना मिलई मतलबी यार ना मिलई। राशन तेल लियै जाई पर ऐसन कोटेदार ना मिलई। अरे बेटवा, हम तुमका पहिले समझावत रहन कि कोटेदार से झगड़ा ना करा। का कहा बुढ़ऊ? अरे हम कहत हई कि कोटेदार तो बहुत सीधा साधा मनई है। हाँ, यही मारा बनवारी बेटा हम तुहें पहिले समझाई देहे रहन। अरे यस कोटेदार तो पूरे दुनिया में ना भई हैं। केतना नीक कोटेदार भैया हैं। देखा राशन वासन इतना हिसाब से दिया थे कि थोड़े ज्यादा दई हैं, लेकिन कब कब बहुत नाई देते। तू बनवारी भैया जब इतना नीक मनई झगड़ा करबा तो काड़ा जाबे करबा। हाँ सारे, तनना दोनों कोटेदारवन का चमचा हुआ, वही बारी सारे बोलत हा। अरे मोरी मैया हो, सारे बड़ी मार मारे हैं भैया। अरे भैया, कुछ जने तो समझ ही ना पावत हा तोरे सब। पहिला वाला पार्टवा ना देखा का? अरे जे ना देखा भैया तो जाए के पहिला पार्ट देखा, हाँ। अब जाए के भैया पूरी स्टोरी समझ में आए तोरे सबका। अब भैया यही लागे वीडियो का लाइक और शेयर कर दिया। हाँ यार, कि जान हमार दर्दिया कम हो जाए थोड़ी। तोहरे सबके लाइकिया वाइकिया देख के भैया बड़ा मन खुश हुआ था। कितना दुख दर्द रहत भैया सब दूर हो जात है। तो भैया वीडियो को लाइक कर दिया जाओ, शेयर कर दिया जाओ भैया यही लागे। भाई के फोन करे लाग? ए देखा मोटका फोन करती है। ई मोटकी कंफर्म करे के ताईं फोन करे बा कि हम जिंदा हई कि मरि गा हई। हेलो। ओ चुलबुला पप्पा, अरे कहे राशनवा मिला कि नाहीं भाई? तोरी मेहरारू के, तुहका राशन के परी बा मोटका? हमें हियाँ पटक के कुल मिला मारत रहे, और मोटका तू देख के भाग गई हियाँ से। हाँ? हमें मरे ताईं छोड़ गई है। अरे यही ताईं तहिका खवाए खवाए मोटवाए है। हाँ? अरे चुलबुला पप्पा, आज हम भूखी है तिलवा चौथिया, यही के मारे हम मार धार से दूर रहन। हाँ मोटका, अरे हम मर जाब ना तब तो न बचौबी। नहीं तो यह सोचतीन है कि हम कितना जल्दी मर जाई, फैलहरे रहबी, आराम से खाबी घरा दुआरवा बेच के हमार। यहाँ सारे कोटेदारवन के गुंडा मार मार हमें गिराए दीन। आ तुमका मोटका भागी गई देख के। अच्छा छोड़ा ई सब, जिंदा हा, अबहीं कौनो मरी नाई गा हा। हाँ? अच्छा सुना हमार बात, रसनवा मिल जाए तो ओका दुकनिया जाके बेच लिहा, और वही पैसा से जवन है सामान ले आया। आज तिलवा चौथिया, बहुत आइटम बनवाए बा। करिक्का उजरका तिल ले लिहा, लाई ले लिहा, गट्टा ले लिहा, और गंजी ले लिहा। हाँ, सब सामान लेके आवा, लड्डू बनवाए बा भाई, तो इनका बांधे बा। हाँ मोटका, अबे बना दिया लड्डू तोहरी ताईं, बैठ के खायू। अरे तू खाए लिहा का दुई ठी, प्रसादों तो मिलबे करे, चिंता ना करा। अच्छा टाइम पास ना करा और जल्दी से लेके आवा सामान कुल। ठीक बा मोटका, लावत हई। का बताई भैया, यह जिंदगी से तो मौत भली बा। ए भगवान, उठाई लिया हमें, हमें उठाई लिया, चाहे हमरे मेहररुआ को उठाई लिया। बे सुखवा, सुनत हईस, बनवारी दुल्हनिया आज भूखी बा, तिलवा चौथी। ए छेदी काका, त चला भौजी का फुसलियावा जाए, कुछ खाए के मिले जरूर आज। हाँ, सही कहत है बे सुखवा। अरे दुल्हनिया भूखी रहे तो बहुत आइटम बनौबो करे। हाँ, अरे तिलवा चौथी का बहुत आइटम बनत है, चला खाए के मिलबे करे। हाँ, चला छेदी काका, चला जाए। अरे कोटेदार भैया, इतना मार मारे यहाँ तो एक काम करा, अब रसनवा दे दिया भैया, रसनवा दे दिया भैया, नहीं जब बिना राशन के जाब घरे तो मेहरारुआ बहुत मारे। मार मेहरारुआ तो इन्हन से ज्यादा खतरनाक बा। इतना मोट टाट इन्हन है तोहरे चमचवे, इन्हन से डबल ही है हमार मेहरारुआ। मोर भैया कोटेदार, रसनवा दे देते हमें। अरे ऐसे थोड़ा मिल जाए राशन, नंबर से मिले, अबहीं देखा तहा लाइन लागी बा। अरे कोटेदार साहब, रे राशन वाली ट्रकिया आइ गए बा साहब। बनवारी, तुहें राशन चाही? और का, इतना देर से हम तुमसे घंटा मांगत हई। देखा, पहिले राशन लिए के होए तो एक ठी काम करे के परे तुहें। ट्रक आए बा राशन के, चल के ओका उतरवावा, पल्लेदारी करा 2-4 घंटा, अब्बे तुहका राशन मिल जाए। ए मोरी मैया, पल्लेदारी हम करब? साहब, ले चला यही से, ट्रक के माल उतरवावा यही से। चल बनवरिया सारे सीधे मा, पहिले पल्लेदारी कर 4 घंटा, ओकरे बाद मा राशन मिले। अरे साहब, पल्लेदारी हमरे बस के नाई ना। अरे 5 किलो अनाज तो उठाई नाई पाइत, बोरिया अनाज कैसे उठाउब? अरे मरि जाब हम साहब। अरे देखा तहा हमार शरीरिया, वैसे खुनवा चूस लेबा हमार कुल मेहररुआ। अरे हमरे अंदर जांगर ना रहि गा बा साहब। सारे चला तहा सीधे म कि फिर से तुका डोज देई? अरे मालिक आदेश दिया, अब्बे इनके सराउ खान का राहत कइ देई। अरे, अरे नहीं, नहीं, अरे कोटेदार भैया, हम चलत हई, चलत हई, चलत हई, पल्लेदारी कइ दियब, मरवाया ना हमें। हाँ, उठा, चला, चला, पल्लेदारी करा, अब्बे राशन मिले ओकरी बाद। का बताई, इतना देर से बैठ के अगोरत हई, का करती बाई मोटकी? अरे चुलबुला क माई, तोर पूजा पाठ खतम भा कि नाय? अरे लाव रे लड्डुइया खाई, तिलक लड्डुइया ला जल्दी, बड़ी भूख लागी बा। अरे बैठा रहा सानित मार के, 2 मिनट और, आवत है लेके। अरे वाह, तिल के लड्डू, लाई के लड्डू, आहा, खाए मजा आइ जाए। देखिन के इतना नीक लागत बा, खाए तो मजा आइ जाए। आवा खाई। अरे रुका नहीं, अबहीं खाया ना। अरे अब का हुआ मोटका, पूजा पाठ कइ लियो, अब का हुआ, अब खावा ना जाए? अरे चुलबुला पप्पा रुका 2 मिनट, सबर करा, अब खाया। अरे हमसे सबर ना होत बारे, अरे बड़ी तेज भूख लागी बा। आज सुबेरे सक्का दाई खाना नाई खाए हई, खाली भाई कोटेदरवा खिया मार खाए रहन। अभी लड्डू देख के हमसे रहाइश नाई होत बा। अरे मोरी माई हो, बहुत मस्त लड्डू लागत बा। हाँ? अरे चुलबुला क माई, हऊ हरिया दुई हिस्सा कैसे लगा के रखे है? कौनो देवता क चढ़ाए है का? अरे रे दुलहिन, व्यवस्था तैयार करे हा का? ए, हाय तो गए छेदी काका, सुखे भैया, ये नहीं सब की तरह रखे है यो का। अच्छा, तो मटका ये ना सारन की तरह हिस्सा बांट के रखे है। सारन का खवावा अपने घर के, वहीं हगावा। मटकाऊ, चली है दानी बने। अरे बनवारी बेटवा, आज पाया कुछ परसादी राजू, तब तुहार अकिल ठिकाने ना आए। हैं? रस्सी जल गए, लेकिन ऐंठे न बहिन आए गए। अरे बुढ़ऊ, दिमाग ना खराब करा। हवा के ना सारे चला आवत है, जब कुछ बनत हमरे घरे। अरे भैया, भौजी हमें नेवता दे रहीन तिलवा चौथी के, एक ताई हमरे सब आवा गा है। हाँ। अरे मटकी ते पगला आइ गए है का? अरे बेच के खवाई दे दिए ना सारन का। अरे सुखे भैया, छेदी काका इतना बढ़िया मनई है, तीज त्योहार पे इनके सबका बुलावे तो चाहबे करी। आपन खास पड़ोसी हुए तो इतना तो हक बनबे करत है। बे, ये सारे पड़ोसी ना हुए, ये सारे दुश्मन हुए, दुश्मन। आस्तीन के सांप हुए सारे हैं। अरे दुलहिन, खाली परबचन हियाँ चले कि कुछ खाए वाए के व्यवस्था बा? अरे आवा छेदी काका, वाह तोरे सबकी तय रखे हई हिस्सा लगाए के। हाँ तो हो छेदी काका, वाह देखा, वाह भौजी लगाए रखे हई अपने सबका हिस्सा पहिले से। अरे हाँ, तबे सुखवा एकदम बराबर हिस्सा बाटे बा बे दुलहिनिया। आवा छेदी काका, बैठा तोरे सब, खावा जाए सब एक के साथे। अब आवा मटका, घर दुआर बेच के, खेती बाड़ी बेच के सब खवाई दिया इन्हन का सारेन का। कुछ ना बचे तो हमार मांस खवाई दिहु। अरे बेटवा, हम मांस वास ना खाब, हम शाकाहारी है, शुद्ध शाकाहारी। ओ तेरी बुढ़ावा सारे।